तू बहुत ज्यादा। बहुत का ज्यादा, का? तू अपना ज्यादा ऊपर नसिया है। काहे के मेरे बेटवा को मुखर भी रहा बेटवा? बेटवा के मारी तो मार और लग जा। ए? मार और। मार लग जा। और मार। अरे चाची। ए! इतना गर्मी है, पूछा जाए। लगी आज। तोहका देखात ना है, जब सिंगल रोड है, चढ़ के जाब जरूरी है, देखत हा धान लाग है। तोहका ना देखात है कि चकरोट बगल हो जाई, साइकिल होती है, हैं? कहाँ बगल होई? धनवा खेतवा में बगल हो। हैं? धनवा खेतवा में बगल हो बा। धनवा, अरे! धनवा खेतवा में बगल हो, कहाँ बगल हो? दिमाग ना खराब करा कह दीन। देखत हा? खून देखत हा, बहा लाग कि ना? देखात हा यहाँ तोहका, देखत हा? जा तोहका देख। देखात ना है ना, तोहका खुद दिखाए के चाही। अपनी दिखाए तोहका। रुका, तोहका बताई। हाँ, जा। जा, लिया के आवा, देखी। मारे यहाँ दिमाग खराब कर दे, यहाँ देखत हा, चकरोट चाकल है, ओकरे बाद। कर अपने अम्मा के लिया के आवत है। लिया आवा यार, जेका लिया आवा, खो आवत बताई दात तोहार जौन पुरानी दुश्मनी है, आज वो हम क्लियर कर दे। हाँ? मारे यहाँ जान के लड़ाई साला, ई कम ना बा। इतना चाकल ऊ है, चाहता चला जाता, जानता है धाने कू है, हमू जान पाई है। लिया आवा, देखत है तो का। पनियो खतम होइ गया, का बताई, चली फिर वहीं देरो होत है इनका। चला भरिन लेत है 2 मिनट। आज इनका हम तोड़ के बहा देबो, हमका जानते ना है, कैसे का बा पहले सुन। का भवा? का भगा? भैया राम के लड़के हमका मारेन हैं। उनसे हमार बहुत पुरानी दुश्मनी हुआ, का करे मारेन तोहका? अरे हम साइकिल लेके आवत रहे हैं, डालू ले कौनो चीज जात रहे हैं, उम लड़कियन जौन अटक बगलो नहीं हो पाएन। जौन प्रताप है? हाँ। उनका बहुत प्रताप निपोरी बना उठाई के डंडा। ले चल मारे हैं, भाई, कैसे तोड़ के बढ़ाई देब उनका हम। और हमार बहुत पहले के दुश्मन है। आज अम्मा इनका बिना मार डाए हम छोड़ब ना। चाहे जौन हो जाए। ये सबे पहले के दुश्मन रहे ना, बहुत पुराना दुश्मन है। ये अपने आप का समझत है? चलत बताई वही इनका हम। हो गया, 2 दिन हो गया। इनका आज हम मरे डंडन की, आज इनका हम सही कही देब। आज इनका दिमाग एकदम ठंडा हो जाए फिर। बड़ा ए बना हा प्रताप। आवत ही आप तो का होई, फेंकन मार तो का हमार। चलो इनका भाई हम धान लगवा देता अच्छी तरह से। ये कौनो चक्कर में है। अब हमका जानते ना है, हम कैसे यही। इतना देर होई गया बाबू, वो वहीं मार बिगड़ी हैं। आवा लिया, देखित के कलिया, हाँ, आज मारब सही न होई जइहें बहुते। का सारी गर्मी आज उतारिन दे। लग जा भैया, हुआं बेरन धर तो। माई, का? अबे प्रताप आए ना, इतना रद्दी बा, हैं? पानी लावे गएन हैं। अबे पानी लेहे आवा कहाँ हो? का जनी कितनी बेर लग काम करे कि ना होए का जान लिया, हैं? कसो? हाँ। का करे लाग्या? अरे पनिये लावत ग रहे है। पनिये लावे ग रहे त इतनी बेर कैसे होई? पानी न लेके आए हो तो आज इनका हम मार डाई थी हो, बता देते। के का? मनोज का। एक आफत लेके आ गए। का भा? देखत हा, खून देखा पहले। हे देखा माई, ये देख। का भा है ये? अरे आवत रहे साइकिल लेके, कर देहन सब पानी सानी अड़ाई के, फिर हम गए घरे भर के लेके आए। ये ज्यादा बार के हमारे ना हुई लतिया के। मारे का दू तीन हाथ मारे, गुस्सा त लगी रही, हियाँ हमका आवे के रहन। देखत हा, देख ले। बतावा, उहीं लतिया देख रहा करे रे। नहीं, अपने महतारी के लिया के आवत, हम कहे जा लिया आवा। आवा उनका महतारी तोप ना होगी यहाँ। अरे हम मारी तुही हम करत रहे, देखा, देखी करे तो? हम, देख ले, अरे देख। राम रे, केथा से निकोले से। पता हमका लागत ना हो ले रहा, हम कुछ लेहो ना रहन देखे, इतना अरे ना बाढ़ा रहा होए, इन्हन रखाए रहा थे। इतनी दूर? वो हमार पुराना दुश्मन ही ना। अरे वो दुश्मन तो हवे है, सबसे कार ओकर महतारी बा। आ जावे ते पानी में लतियावा बाल भाई। आवे तो पहले हियाँ। चला बेरन धरवावा। उचार माई उचार, नहीं तो जौन ते फिर हटे ना। चला, लाई चला बेरन। आवा आज, जौन बता होए तौन होए आज, लेकिन इनका आ गए हियाँ खेते में त फिर मारब इनका, हम उड़िन जाएंगे। आवे तो देबे तू। आज बताई, अब इनका हम धान लगवाए दे। तोड़ के बहा दे, जब तक तोड़ के ना आए, यार धान लगाए लेंगे हमरे मारत, इनका हम लगवाउब धान। डंडा से अगर ना मारे ना, जहाँ जहाँ मारा फेर हुई है आदमी का। ये बेटवा के हमरे मारे यहाँ गिराए कि ना, उनके देखा भाई मजा छानी सब। बाबू, वाह। आवइ दे ना, आवइ तो दे हियाँ तक का। आवइ दे, तनका हम बताई था आज ही। आवइ दे ना, बेरनिया लाई चल। हियाँ आवा, निकल, ए, हियाँ आवा। का बारे, हे? हट, हट। हरामखोर, का बारे? हैं? हट जाओ, कहाँ पे? हे, का बारे, का बारे, काहे का? आवत ही रह जा। तो का हम, हमका का हो? तू बहुत ज्यादा, बहुत का ज्यादा, का? तू अपना ज्यादा ऊ बनत यहाँ। काहे नहीं मेरे बेटवा को मुखर्जी से रहा बेटवा? बेटवा को मारी तो मार आउ लग जा। ए? मार आउ। मार लगा दी लाइट। अरे चाचा। ए! खबरदार, ज्यादा ऊपर को तू, हाँ? आ यहाँ तू, हट जाओ बस। एका बता देता है। नहीं, तू मर गया। का करे तोहार बेटवा हमरे बेटवा के मारी सा? तोहार बेटवा का करे हमरे बेटवा के मारी सा, पूछा। छोड़ दे यार, काय कचरे हा? छोड़ दे अब, जा दे, जा मस्त हो गया। जा, जा, जा लिया के। जा लाई के। जा, आज के बाद झगड़ा जिन करी है। अब यहाँ जिन झगड़ा करे। एका बता देता है। झगड़ा करे। आ गए है, जा अब। ये आ, अब मुझ ना। अब वही बता, मजा कर, छान के तू, ए, तू हमार पुरान दुश्मन हो, का करे बे? ये एक से ना बोनी करे बरे आवत है। हाँ, बेटवा, का करे मारी से? काहे भाग जाता हम बुलावा? भाग ना भाई, दादा तक मगर मत हो गया। हाँ, जा। जा, जौन करे खो, कर लूँ। 100 नंबर है तो। अरे, जा। 100 नंबर बुलावा, 100 नंबर। 100 नंबर बुलावत है। बुलावे चली यहाँ। चला। जा, पुलिस बुलावा। जा, जे चला अपन। पुलिस। आपन काम करा, चला। अरे हम चला तन का हमरा उ चुप, हम आई, तू का करे हमें आऊ, चला हम, चला। हम सब तो वही माई, आवा। इनके सबे के भाई मरम्मत होई अच्छी तरह से, जब आए 100 नंबर ना, तब इनके सबे के पता चल जाए। ये सबे ज्यादा पगला गया है। बेटवा हमरे मारे यहाँ खूब लेथार के। ए भैया, ए। कहा तही? अब कैसे लोटे उठे आया? अरे वो नहीं, प्रताप मारे हैं बाप पूत मिल के बेटवा हमरे को। फोन लगा देते हमारे भैया। पुलिस के लगे लगा के दे तो। हाँ। हाँ, मारे है ना? शांत रह जाए। माटी मिला दे बात। ले बोलो, उठाए। हेलो, हेलो, साहब नमस्ते। साहब झगड़ा हो गया है बहुत तेज, कहीं चला आवा, बहुत मारे यहाँ। अरे बस यही डंगरी वाले चकरोटवा पे। जहाँ मशीन है, मशीन के पास। साहब, 8-10 जने रहन, बहुत मारे हैं साहब, चला आवा जल्दी से। साहब, जल्दी आवा। चल रखा बहिन के मजा छने आ जब। ऐसे रहा बे। हाँ, मैं तो। अम्मा। का भा? लागत है हम बहुत तेज थक गए। आ मारे ना, हम ऐसे गिरा गिरा बाप पूत देखत हा। ए, हम लेट जाई का? लेट जाई, आराम कर ले, आवत होंगे भाई। यहाँ साथ बताओ। हाँ, ठीक है, लेट जा। ये मारे यहाँ लेथार लेथार बाप पूत देखत हा बेटवा हमरे, हालत क्या आई? आवे जा वहीं तो। अरे खराब है, इसे हम परेशान करते हैं। साहब के यहाँ से फोनवा आ रहा है। चौबेपुर डंगरी के चकरोट पे बता। चौबेपुर डंगरी भी मोड़ बताया। साहब जूतो भुला ये पहने कहाँ, चप्पलों में पहन ले। बाजी में जल्दी जल्दी। फोन किया मैं भी तो। बहुत रास्ता खराब है। यही है के। नमस्ते सर। नमस्ते, क्या हो गया? कुछ ना, प्रताप जो ना ये धान लगावत हैं, वाह बाटे। बेटवा हमरे मारे हैं, देखा था कितना हालत खराब है। बाबू, ये सर। अरे हाँ। चला। गिराए के खूब बाप पूत। हेलो, उठो, उठो। क्या नाम है तुम्हारा? अरे, ए! क्या नाम है, क्या नाम है? साहब, बहुत अरे, नाम तो बताओ। बैठे रहो, बैठे रहो, बैठे रहो। मनोज। साहब, मनोज नाम बा। क्या हुआ? साहब, बात यह है, सवेरे साहब, बात यह, हम सवेरे साहब मेड़ के अपने जात रहे खेते लगी, साइकिल करे जात रहे घरे, ओहमुन से साहब आवत रहन पानी लेके, चकरोट इतने रहन साहब, बगल ना भएन, साइकिल लड़ के उनके डल्लू में, उनके पानी अड़ाई साहब, हमका मारेन तब। साहब गुस्सा के मारा हम अम्मा के लिया क्या इनका हमके खेते में मारब। साहब, हमारे दुश्मनी बहुत पुरानी है। बहुत दिन से दुश्मनी चलत रही, आज निकाल लेना अपन दुश्मनी। पागल हो तुम? उनका पूरा परिवार यहाँ था, उलाहना दिया जाता है कि तुम मारने के चले आए। पहले न फोन करे होते। ना तुमको। साहब, हमका का पता। कहाँ है, कौन है इसमें? कौन है? साहब, वो बाप पूत है। ए, यहाँ पे। इधर आ, इधर आ, इधर आ। ये। अबे, खड़ा उगला खाता है। धइ दे। साहब, इनके हम खून पी जाबे, हमें जानते ना हम का ये। मच्छर हैं जौन खून पी जाबे, हैं? नमस्ते साहब। आराम से आओ, आराम से। क्यों मारे इनको? साहब, अब नहीं पूछ ला का दिक्कत रहा, के मारिस। ये तो बता रहे हैं कि वहाँ पर झगड़ा हुआ था। ये देखत हा साहब, निकोल ले है यहाँ, ये ना रखा है यहाँ। लड़ाई झगड़ा में साहब का होत है, साहब देखा। हथियार ले रहे हैं। फिर हमको क्यों बुलाए हो? लड़ाई झगड़ा में जब खुद ही निपटना है तो हमको क्यों बुलाए? साहब, हमका बहुत मारे, हमका न्याय चाहिए साहब, साहब। हमारा खून तक बह गया, तब हम इनका एक हाथ मारे बस। साहब, हमरे बेटवा के केतना चोट लाग गया होगा, ना देखत हा, देखत हा, लेखा कैसे मारे हम बापू। अरे, तू बहुत साहब, साहब। पुरान हमार दुश्मन है, पुरान दुश्मन। हमरे बेटवा फुसला के दुई बिस्सा जमीन हमार गोबर पाथत पाथत लाई। हमरे खेते में आई जबरदस्ती, देखत हा, हमका बुढ़ापा की घेर्रा घेर्रा में तब हमार बेटवा दौड़ा। साहब झूठ बोलती हैं। साहब, हमरे माई की जब गीली कैसे हो गई? कैसे गीली हो गई? साहब? हाँ। गीली कैसे हो गई? साहब, मारे, मारे दौड़ी रही ना साहब। साहब, जब काम लगा बा, मेरे हाथ में काम करते हैं, गीली न होइए। साहब, डंडा लेके आ रहे हैं मारे। वह रखे हैं। ठीक है, तो डंडवा हो। ले हो एक पूरा। लाओ डंडवा दिखा ले दे। चलो थानवा में, इनका साहब वहीं नमक डाल के मारी। साहब, ये डंडा। ए साहब, ये डंडा ये लेके आ रहे हैं। क्या डंडा इनका मारे है, यो पूछ ले साहब इनसे, पूछा साहब। लेके क्यों आए थे? साहब, ई ठाम रख दे है। साहब, हम सब ज्यादा जने रहे ना, मारते न थैया। साहब, गुस्सा के लागे सबे लग घर निकली है, लेकिन मार के ऊपर साहब, काहे मारे नहीं? के इनका अधिकार दीन मारे क्या? देखो, आपस में मिलजुल के रहो, लड़ाई झगड़े में कुछ होता नहीं है और ना किसी को कुछ मिलता है। साहब, हम इनसे कबो न मिल के रहबे, हमारे बहुत जाए दे, अब साहब न कहवावा, ये जान ले, अब नहीं भाई, सब सारी इज्जत माटी में मिल जाए। हाँ? तो इज्जत है ये। माता जी क्या बोल रही हैं? वह बतिया कहत यहाँ, समझा, ये पहले हमका फुसिलाए, फुसिलाए, हमका कहा कि जौन आटे, अब जाए दे साहब, हमार मजे मजे गोबर पाथत पाथत दुई बिस्सा जमीन ले लीन, हम घरे बिगड़व जात रहे साहब। बंजर रहन त हम लीन है। बंजर ना रही। तुम इतने मूर्ख तो लग नहीं रहे हो कि दे दोगे फ्री में। अरे साहब, फुसिला ली इनका ना। हाँ, तुम क्यों फुसलिया ले? साहब, साहब। दोनों जने के लिए चला ही थनवा में है, सब बताई। चालू वहाँ साहेब, बहुत चालू वहाँ है। ए हम घर हुआ बा, हियाँ का कर हमरे खेत मारे, हमका मारे यार, हमार बेटवा हाथे में मेहंदी लगाए, हमारी है ना। हेमू चली आओ, माई यही ठेल दे के कौन भरोसा? एक आती आ गया। साहब, ये आदमी हो गया, हमका खुद ढकेल देनी, लेडीज का। साहेब, जब हमरे महतारी के ऊपर हाथ उठा दी, का रह के जिंदगी में ऐसे सूरा कर में निकल जाइए हो? सामने पे चिल्ला देख लो, चिल्ला के बात ना, साहब। दी, आवाज दी। मारी जाए तो झक मार के बेटवा दौड़ी। दौड़ेगा ही भाई। बुढ़ापा महतारी के हमरे मारती रही ही, हाँ? देखो, मैं फिर समझा रहा हूँ कि लड़ाई झगड़े में किसी को कुछ मिलना नहीं है, समझे ना? मिलजुल के रहो, नहीं तो थाने में आओगे, दोनों जन को दिक्कत होगी। साहेब, इनका मारा। काहे के मारी है साहेब? हमका मारे हैं, इनका मारा, तब हम मानब, ना हम मानब अब तो ना। इनका मारे तब। मारपीट अब थाने में भी बंद हो गई है, समझे ना? मारपीट कहीं नहीं होती है। यही समझा रहा हूँ कि मिलजुल के एक साथ रहो। मिल। साहेब, ये खुद बहुत रद्दी है। का रद्दी यही? रद्दी है ये, हम अपने दुआरे अकेले रहे, इनका पड़वा रोज तुरान रहे साहेब। तो का करबू पड़वा का? साहेब, जानवर आज तुराई जात, उसार ओका बांधी थे, लेकिन उ पगहवा खुटुआ से निकाल लेत है। हम अपने दुआरे साहेब जाई, ओलरी खूंटे के ऊपर एक कील ठोक दो, नहीं निकाल पाएगा। ठीक है। तुरान रहे, तो पड़वा तुरान रोज पहुंचे रही है। अरे, तू बहुत नीक यहाँ, हम तोहरे दुआरे तोहका देखा आई थे ना। हाँ? नीक तो हम हइये, का खराब यही? मालूम है हमका, तू जेका न फंसा दिया, उ तोहका जौन ते बस करो। आवाज धीम बात करा, साहेब खड़ा है ना बे। आवाज धीम का, कहाँ झगड़ा कम होए? तुम अपने काम से मतलब रखो, ये अपने काम से मतलब रखो। अपने काम से इनका का जरूरत नहीं हमारे खेते में आके लड़ाई। हमार का उससे शुरू बहुत दिन की दुश्मनी है। हाँ, तो रास्ता बचा के चलना चाहिए ना, रास्ता बचा के चलो। इनका बेटा मारे ना हो, तो साहब इनसे बातें ना कर दी हमारा। चलिए। ये तोहसी बात करे बरे ललान बा। शांत रहो यार। साहब देखें, बात पे बात कहत ही और हमका आपके सामने हम बोलत ना है ना, बशर्ते ए जौन आटे ना, ये हमका हमेशा फंसावे के कोशिश करती कि इनका कौनो न कौनो हम फंसा देई। समझे, ये दुश्मनी हम आपो के सामने जौन ते कहत यहाँ ना पड़वा तुरात है, त आवत है ना। हाँ, काहे से हमरे घरे मरवा सुत बाटे, नाही केहू, बहुत नीक है तोका फंसाऊ। हाँ, बहुत जानी था, अब जिन कहवावा मोहे समरे। बोलबो ना करा, क्यों? अब बोला ना, शांत। थाने में चलोगे कि धान लगाओगे? नहीं साहब, हम काम कर दे, हमें मनई लाग हाँ देखता। हाँ, तो आप लोग अपना काम कीजिए, आप लोग चलिए, निकलिए यहाँ से। चलो। जा। जाइए। हना ले, कल है जा। जा। ए, होश में रहा, बताइ देत है साहब, देखत है। बहुत रद्दी बा। हाँ। चलिए, आप लोग अपना काम कीजिए। ठीक है साहब, नमस्ते साहब, आप आइए, नहीं बहुत बवंडर हो जाता है। जो कुछ भी हो पहले बता दिया करो। नहीं, ठीक है साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते।